भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना। खुशी नहीं दे सके किसी को तो दुख का भागी मत बनना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना। देखा दसा हमरे घर के मेहरारून कै, उहै दुआर बहारि लइहैं बढ़नी लइके घर्र घर्र, अउ पिछुआर न देखिहैं कि लावा पिछुआर तिनची झारी बहारी दी। दुनिया न घासी जामि गई बा, ई नाई कि एका छुअल छाली के चिक्कन कई दिए, बहार झार के लीप पोत के तिनची फिट्ट कई दिए। बस उठिहैं 12 बजे, लुलु लुलु झाड़ू लगाई लइहैं, एक झाड़ू यहरी, एक झाड़ू वहरी, बस होई गे साफ सफाई। अब्बै मेकअप करे कहि दिया, त दिन भर लीपे पोते बैठी रहिहैं, लाली लिपस्टिक लगाए। साफ सफाई नाई कइ पउतिन घर के। लागत बा आज हमही के जुट के साफ करे के परे। लावा साफ सूफ कइ डाई, इन्हन के आशा लखा बेकार बा। ला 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 ला। माई रे, ए माई। का बाय? तोहर का पछरा बाय? ए माई, एक जने हमार दोस्त रहे, हमरे साथे पढ़त रहे, हमें बम्बई से आए हैं घरे, त हमें बलावत हैं, कहत हैं, "चला आवा भइया, बहुत दिन होइ गया, भेंट नाई भई बा, तिनची मिलजुल लिया जाए।" त चला जाई माई? अरे भइया, तोहार दोस्त बम्बई से कमाई के आए हैं, त वनही बलाइ लिहे होते अपने घरे, का करे हुआँ जात हा तू? अरे माई, वह घर का अकेल मनई हैं, उनके ऊपर बड़ी जिम्मेदारी बा, छुट्टी नाई पउते, वही मारे हम कहत हई, लावा हमही चला जाई। हाँ, हाँ, तुहे तो कुछ करे धरे के बाय ना, इहे घुमंडा मारे के बा चारी वारी। चला दोस्त से मिला, सहेली से मिला, गोइया से मिला, इहे करे के बा तुमका। कौनो काम धाम तो देखात नाई तुहे करे का। का रे माई, जब टहलिया रहा त करी ती नाई टहलिया, धान कटवायन, धान पिटवायन, अब तो फुर्सत ही बाटे, अब काव करे के बा? हाँ, जेका नाई करे के रहत ना, ओका टहली नाई देखात। अब तुहे घुमंडे मारे के बा त काव तुहे टहल देखाए? अच्छा माई बोलू ना, अब जौन टहल करे के होए, अब हम लौट के आउब, तब हमें बताई दे, हम सब कइ डराउब। ला, हमका 500 रुपया दे, हम जाती अपने दोस्त से मिले। 500 रुपया? का करबा 500 रुपया? अरे माई, अब अपने दोस्त खिया जात हई, त ऐसे छूछे हाथे चला जाब? जाब तो कुछ लइके जाब कि ना मार मीठा। तोहार दोस्त बम्बई से कमाई के आए है, मिठाई उठाई त लाइन होइहैं, नमकीन बिस्कुट टॉफी देबे करिहैं खाए पिए का, तू का करे लइके जाबा? का रे माई, जब हमार दोस्तवा आवत है अपने घरे, तब 1 किलो से कम मिठाई नाई लइके आवत, त हम ऐसे छूछे हाथे चला जाबे? ज्यादा ना त 1 पौवा मिठाई लइके जाइन के परे। गाड़िया से जाब त गाड़िया में तेलवा न भरावे के परे। करतब एक पैसा का नाई ना तोहरे, अब खर्चा एतनी भारी बाय। हे मोर माई, दइ दे 500 रुपया। अब तो हमार नौकरियो लाग गए, अब तो कमाबे करब, कमाए कमाए लाग देबे करब तहिका। हट, भग, बहुत पलझावे आवत है। जा वही गौखा म धरे है, ले लिहा 500 रुपया। अरे हमार अच्छी वाली माई, ऊपर से चाहे जितना गुस्सा दिखावे हमार माई, लेकिन दिल का बहुत साफ ही बाय। जल्दी लौट के आया, वही दिन ना लगाई था। आधा एक घंटा बोला बतियाया तब के चला आया। ठीक बा माई। ठीक नाई बा, जल्दी आया, टहल करे के बा। धान कुल बटोर के धरा बा, आवा ओका पंखा चलावा, और बड़की से कह दी सब जनी जुट के बसाई लिए धान। अरे ठीक बा रे माई, तै काहे परेशान है, हम आइ जाब ओसवाइ लेब धान वान। मरे माई का टहलिन टहल परी रहत है हरदम। सही है बाटे, अगर हमार माई इतना ना सिरजत बनावत, तब आज इतना बड़ा घर दुआर थोड़ो बनत हमार। हमरे तीन भाई है, तीनों जने के नौकरी लगवाइस, घर दुआर बनवाइस। बहुत अच्छी बा हमार माई। जवन टहलिया करे लागा, वहू माई के एनहन बाधा डाल दिया थे। ई ना कि अपने घर का टहल बूत दिया खाए, काम धंधा करे, जात है घुमंडा मारे। एका नाई जानते कि जब अपने नाई रहत त केहू नाई पूछत। जब अपने रहत बहिनी तब नातो रिश्तेदार नीक लागत है, यारो दोस्त नीक लागत है। बनी बाजार में बहिनी ओका सब ही पूछत है, और जेकर बिगड़ी बाटे वसे सब दूर भागे लागत है बहिनी, दूर है। कावन के खिया जाई। इतनी उमर भई के बहुत देख लिहन बहिनी, नाते रिश्तेदार केहू नाई कामे आवत। अपन बिगड़ जात ना त केहू पूछत उछत नाई। हे बहिनी, नेवतई हकारी बंद कई दिया थी ना कि एक जने। लेकिन का करबै करी, केतना बोली, हमार लड़के कुछ समझबै नाई करते। जैसे कही भैया मेहनत करा, हाँ मेहनत करा, आगे बढ़ा, बना रहबा त दुनिया पूछे ना, केहू ना पूछे। हाँ बहिनी, सही है बात बा। नाही तेन के सबका उहै घुमंडा, उहै घुमंडा। बहिनी खिया जाई, दीदी खिया जाई, दोस्त खिया जाई, फलाने खिया जाई, ढेमाके खिया जाई। आज हमार दोस्त अवैया रहे, इतनी देर होइगा, अबहीं आए नाय, का जनी रहिया त नाय भुलाई गए। अरे, हमार दोस्त आइ गई। अरे यार, सबेरहिन से आज हम तोहार वेट करत हई, बड़ी टाइम लगाई दिहा आवे मा। नाही, निकर रहेन आधा घंटा पहिले न, चला गा रहेन दूसरे गाँव मा। उ तो कहा ई तोहरे गाँव मा के एक जने मिलि गए हैं, तो उन्हीं के साथ पकड़ के चला आयन। चला ठीक बाटे, तब हमसे बताउबो नाई किहा फोनवा कई के नाई हम आइ ना होई चौराहवा पे। कौनो बात नाई ना, पूछत पाछत त मनई का जानी कहाँ पहुँच जाए। अच्छा ठीक बा, बैठा दोस्त बैठा। अरे यार, तुहका देख के त लगबे नाई करत तू बम्बई में रह के आए है, एकदम देसी वेशभूषा। देखा भाई, हम तो साफ जानी थी, अमेरिका में रहे चाहे इंग्लैंड में रहे, बाकी आपन माटी और अपने देश का संस्कृति वेशभूषा नाई भूले के चाही। ई बात एकदम करेक्ट कहा। और बतावा दोस्त, घरे सब हाल चाल बढ़िया बा? मम्मी पापा भाभी वाभी सब ठीक हइन? हाँ दोस्त, हमरे खियाँ एकदम सब बढ़िया बा, एकदम चकाचक। मम्मी पापा भाभी भैया सब एकदम ठीक हैं और खेती बाड़ी के काम सब होई गवा बा। आपन सुनावा। हमरा सब ठीक है ठाक चलत बा भैया। जनते है घर के अकेल मनई है, घरहू करे के परत, परदेसहू कमाए जाए के परत है। हाँ, ई तो बा, अकेल रहे बड़ी झंझट ही रहत है। अरे यार, इतना देर होइगा तुमका बैठे, अबहीं पानी नाहीं मंगान। रुका, पहिले नाश्ता पानी कर लिया, तब बतियावा जाए। ए गुड़िया बच्ची, चाय पानी ले आवा, हमार दोस्त आए हैं। और बतावा दोस्त, तो शादी वादी अबहीं नाई किहा? नाही भाई, शादी वादी अबहीं नाई किहन, और अबहीं 2-4 साल करबो न करब। तोहार का हाल बा यार, तू ना किहा बियाह उआह अबहीं? अरे यार, जनते है हमार माई केतनी सख्त हईन, कही दिहिन ही कि पढ़ी लिख के मेहनत कई के पहिले नौकरी हासिल करब तब बियाह करबे। तो बहुत दिन मेहनत किहन भैया, अब जाए के नौकरी पाएन। अब कहूँ देखा, घरे वाली हेरिहें, जहाँ करिहें तहाँ कई लियब। चला बढ़िया बाटे, तब बियाह में बलउबा कि नाय? अरे यार, गजब बात किहा, काहे न बलाउब? लिया भैया, पनिया ले आए। धइ दे बहिनी, धइ दे खटियावा पे। पी लियो दोस्त, पनिया पी लिया। ई के रहा दोस्त? अरे यार, ई हमार छोट बहिन हुए। अच्छा अच्छा, एक बात पूछी दोस्त? हाँ, पूछते ना। आपके बहिन हमका ऐसे लागत बा जैसे बहुत उदास हुए, का कुछ दिक्कत परेशानी बा? अरे यार, दिक्कत परेशानी का, जान लिया दिक्कत है दिक्कत बा। हमरे बहिन के एकदम करम फूटि गवा। काहे, का भा? शादी वादी में दिक्कत होत बा का? नाही यार, 4 साल पहिले हमरे बहिन के शादी भई रही और बहुत अच्छा घर परिवार मिला रहा, बहुत अच्छा लड़िका से शादी भई रही। इतना खुशहाल जिंदगी हमरे बहिन के रही कि हम तुमसे का बताई। अच्छा, तब का भा? तब काहे के हियाँ आई गई? अरे यार, अब का बताई, यह जान लिया कि हमरे बहिन के खुशी में गरहड़ लागी गा, गरहड़। का जानी केकइ नजर लाग गए भैया कि हमरे बहिन के पूरी जिंदगी तहस नहस होई गए। गरहन लाग गा? काहे, का होई गा भाई? अरे यार, का बताई, हमार जीजा नौकरी करत रहे, सरकारी नौकरी, और कामे पर से लौटा रहे, चौराहा पहुंचा रहे भैया, वहीं एक्सीडेंट होई गा, चट्टे पट्ट में हमार जीजा खतम होई गए। ओह, काव कही यार, हमार जीजा बहुत अच्छा मनई रहे, बहुत रुपया कमात रहे, घर दुआर कुल बनवाए दे रहे, एकदम सब कुछ रहा उनके, कौनो चीज की दिक्कत परेशानी नाहीं रही, लेकिन भगवान उनका उठाई लीन और हमरे बहिन के जिंदगी तबाह होई गए भैया, तबाह। तब से हमार बहिन हमरे घर यहीं परी बा। ओहो, ई तो बहुत बुरा भा। और एक चीज तो ई जनते है भाई कि ससुरारी में जौने औरत के आदमी खतम होई जाए, ओका केतना ताना सुने के मिलत है। हाँ भैया, ई तो बाय। सबसे ज्यादा ते मेहररुए ई दुष्टी हुआ थिन। मेहररुए मेहररुए जीव के काल बन जात हिन। का करी भैया, यही बहिन के चिंता में हमहू हरदम परेशान रही थी। एक बात कही दोस्त, मनबा? कहा दोस्त, कवन बात या? दोस्त, अगर तुहें कौनो इतराज ना हुए, तो हम आपके बहिन से शादी करे के ताईं तैयार हई। अरे यार, काहे मजाक करत हा? नाही दोस्त, हम मजाक नाही करत हई, बहुत सोच समझ के कहे हई तुमसे। अरे यार, ई कैसे होइ सकत है? कहाँ तू कुंवार और हमरे बहिन का शादी भई रही? ना ना, तोहरे घरेन वाले न मनिहे पहली बात तो। ऊ कुल तू छोड़ा, घरे वालेन का मनाउक दनाउक जिम्मेदारी हमारी बा। बाकी हमें तोहार बहिन बहुत पसंद है, उनके उदासी हमसे देखी नाहीं जात बा। हम पूरे मन से उनके साथे शादी करे के तैयार हई। एक चीज और बताई दी दोस्त, काहे से तू हमरे साथे पढ़त रहे तो ध्यानो देहे होबा कि हम लड़किन वड़किन के तरफ विशेष ध्यान नाहीं दीत, लेकिन पता नाहीं काहे आपके बहिन के उदासी हमसे नाहीं देखी जात बा। दोस्त, अगर तुहें कौनो इतराज न हुए तो हम आपके बहिन के साथे शादी करे के तैयार हई। तोहरे साथे हमरे बहिन के बियाह होइ जाए, जान ले हमरे बहिन के बड़ी खुशनसीबी रहे यार, लेकिन हमार मन ई नाहीं मानत बा कि तोहरे घर वाले मानी जइहें। तू हमरे घरे वालेन के चिंता छोड़ा, आपन मंजूरी दिया, अपने बहिन से पूछ लिया। अगर तुहें मंजूर हुए, तोहरे बहिन का मंजूर हुए, तो हम शादी करे के ताईं तैयार हई। अरे यार, अगर हमरी वजह से केहू की जिंदगी संवरि जाए, तो ऐसे अच्छी बात का होए हमरे लिए? काव कही यार, तोहरे दोस्ती पे आज हमें बहुत बड़ा नाज बा। अच्छा दोस्त, हम चलत हई, और अपने बहिन से पूछ लिहा तो हमें फोन कइके बताया। और लिया एका धइ लिया, यही मीठा उठा लाई रहन। अरे एके सबके कौन जरूरत रही? अरे यार दोस्त होई तोहार, ऐसे छूछे हाथे चला आई? बिस्कुटवा वक्कौ नाय खाया, पनिया नाय पिया, कम से कम पनिया तो पी लिया। नाही दोस्त, आज हम प्रतिज्ञा लइ लिहन कि जौने दिन तोहरे बहिन से शादी करब, वही दिन तोहरे घरे पानी पियब। जल्दिए फिर आया दोस्त। बस दोस्त, जल्दिए आउब बराती लइके। ठीक बा दोस्त, हम जात हई, और जस होए पूछ पाछ के हमें बताया। हाँ हाँ दोस्त, हम फोन कइके बताउब तुमका। हमार दोस्त ना, जान लिया दोस्त के रूप में भगवान आए रहे हमार मदद करे। बहिनी, ए बहिनी, ई हमार बहिनियो दिन रात यही टहलिन में बिजी रहत है। ए बिट्टी। का बा भैया? ए बिट्टी, ई बताओ, सबेरवा हमार दोस्त आए रहे हैं, कैसे लागत रहे तहिका? अरे, लंबा चौड़ा तो देखात रहे, हाथो गोड़ कुल सोझ रहा, मुँहो सोझ रहा, दांतो वांतो सही रहा, ठीक ठाक तो देखात रहे भैया। काहे, का भा भैया? सही तो लागत रहे। अरे बहिनी, उन्हीं अपने दोस्त से तोहर शादी करइया है, तुहका पसंद है? अरे भैया, अब तुहसे ज्यादा बेहतर हम का जानब केहू के बारे में। अब तुहे सही लागत हुए तो हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। नहीं बहिन, हमार दोस्त बहुत अच्छा इंसान है, दिल साफ बा। ओकरे मम्मी पापा, भाभी हैं दुई जनी, उन्हों सब बहुत बढ़िया हैं। और उनके घरे गए रहन, बहुत बड़ा घर दुआर बना बा, गाड़ी घोड़ा सब बा। अच्छा जा तू अपन काम करा, और हम जाई उनका फोन कइके बताई दी। जिंदगी तो हमार वैसे बर्बाद होइ गई बा, अपने भाई के ऊपर भार बन के बैठी है नैहरे में। अब नीक हुए चाहे बेकार हुए, कम से कम हमरो घर दुआर होइ जाए, हमरो ठेकान होइ जाए, तो हमरे भाई के टेंशन तो खतम होए। अब आजकल के जमाना में इतना नेक दिल इंसान केउ मिलबो नाय करत जल्दी कि विधवा औरत के हाथ थामे। हम तो कही तो मनई नाय देवता हुए देवता। नाय तो बहिनी केउ कुंवार लड़का विधवा औरत से शादी करे जल्दी तैयार वैयार होते नाय। ई तो जान लिया भगवान का कृपा होइ गए और हमार खुशनसीबी बा कि जौन इतना अच्छा इंसान हमसे शादी करे तैयार है। भिनौखा का निकरा हुआ उछिन्नी गाड़ू, कहीं जात हई माई अब्बा एक्कै घंटा में लौट के आउब, दोपहर होइगा अबहीं लौट के आवा नाय। अरे अम्मा का हरदम बरबर बरबर लगाए रहत हिउ, खाई वाई कि नाय खाई? खायन तो, कई नाय खाई। अच्छा हे अम्मा, तुमसे एक ठो बात कहवइया रहे। कह तू नाय का वाय? कहो अम्मा, हम ई कहत रहन कि छोटके देवर जी के नौकरियो लाग गए, और बियाह करे लायक उमरियो होई गई बाय। कहूँ बढ़िया लड़की देख दाख के बियाहवा कई डरावा ना। अरे तो कौनो बढ़िया लड़की मिले तब न बियाहवा करी। अरे अब केउ आए लड़की वड़की के रिश्ता लइके तो अपन देखब कि जाई हुआँ लड़की हेरे हम। अरे अम्मा, हमरे सबके रहते तुहे लड़की हेरे जाए के जरूरत बा? ए, यह देखा अम्मा, केतनी बढ़िया मस्त लड़की के फोटो मंगाए है। देखा पसंद बा तुहका? हाँ, ले अम्मा, देखा चश्मा के नीचे से खूब ध्यान से। देखत यह केतनी गोरहर गोरहर बा, बढ़िया हट्टी कट्ठी, उल्लू के पट्ठी यस। देखत यह बढ़िया टमाटर यस, लाल लाल गाल बा, गोल गोल, लंबा लंबा बार बाटे, हिरनी जैसन चाल बा। देखत यह केतनी लंबी लंबी टेंगरी बा, केतनी सुंदर बा अम्मा। हाँ रे मोटकी, लड़कियवा तो बड़ी नीक देखाती बा। नीक ना अम्मा, हीरोइन फेल है हमरे मामा के बिटिया के आगे, एतनी सुंदर बा। ए अम्मा, पढ़ियो लिखी बा, अबकी बीएससी करती बा। अच्छा, तब तो बढ़िया बाटे, पढ़ियो लिखी बा, नीकियो बाय, बरवो बड़ा बड़ा बाय, अखियो बड़ी नीकी बा रे, देखू लकर लकर करती बा, करिया करिया एकदम कजरारी कजरारी। और का अम्मा, एकदम गुलाबे का पंखुड़ी खान आँखी बाटे, एकदम आँख मार दिए तो 10-15 जने वैसे गिरी जाए घपा घप। हम तो कहत हई अम्मा, बिहाने परसों चला देखी दाखा कइ आवा जाए, आ जल्दी अरिच्छा बरिच्छा कई के सगाई वगाई कई लिया, आ जल्दी बराती लइके चला चटपट बियाह हिलाई। हाँ, अब आवे दिया बेटउआ का, वहुक देखाई दिया फोटोइया, उनका पसंद हुए तब आगे बात चलाई। माई, हे माई। का वा? आइ गया कमाई के? कमाई के आइ गया? अरे माई, तैं तो झूठे भड़क जात ही। हे माई, तैं से एक ठो बहुत जरूरी बात कहवइया है। अरे देवर जी, आपन बात खतम करा, पहिले हमार बात सुन। देखाई दी अम्मा फोटोइया, देखाई दी, देखाई दिया। हे देवर जी, देखा एक ठो लड़की के फोटो मंगाए है, बहुत सुंदर बाय, हमरे मामा के बिटिया होए। देखा तो बड़ी नीक बा, देखा तुम्हें पसंद बा। अरे भौजी, तू थोड़ी देर चुप रहती, हमें अम्मा से बहुत जरूरी बात करे बा। अरे चुप रहा देवर जी, एसे ज्यादा जरूरी बात का हुए? अब जौन बात करे बा बाद में किहा, पहिले हमार सुन लिया। माई रे, हे माई, गुस्साए ना, तैसे एक ठो बहुत इम्पोर्टेंट बात कहे के बा। तो कहते नहीं भैया, का बात है? माई रे, हम अपने दोस्त खिया गा रहेन, दोस्त हमार बहुत बढ़िया स्वागत सत्कार किहिन। अरे, ई तो हम जनती नहीं है, तू दोस्त खिया गा रहा। आ केकरे घरे मेहमान जाथिन तो स्वागत सत्कार नाहीं हुअत, यह बतावे बैठा है? अरे नाही माई, काहे तैं चिल्लाए लागा थी? पहिले हमार पूरी बतिया सुनबू? हाँ तो बतावा पूरी बतिया। त हे माई, हमरे दोस्त जौन है ना, उनके एक ठो बहिन बिया। अच्छा, त बियाह उआह कराए बा का, कहूँ रिश्ता देखे बा? देखा भौजी, तू बीच में टुपुर टुपुर बोला ना, माई से हमें बात करे दिया। हे माई, उनके बहिन जौन रही ना, ओकर शादी भई रही 4 साल पहिले, और उनके आदमी जौन रहे, वह एक्सीडेंट में खतम होइ गए। अच्छा, तो उनके बहिन का नौकरी देवाऊ बा का कहूँ? काहे भौजी परेशान किए हो, एकदम हाथ मुँह धोए के हमरे पाछे पड़ गए है? कुछ कहत है, कहे दिया सुख से। हाँ, तो का भा, खतम होइ गए, खतम होइ गए। दुनिया में बहुत जने ऐसे हुआ जावा करत है। का करबा? केका केका तू देखबा? जब उनके लड़कन बच्चन का खर्चा बर्चा दिए तू, जब उनका खर्चा आड़े, तुम्हें बड़ी भीड़ परी बे। अरे नाही माई, लड़का बच्चा ना है उनके, बस 6 महीना सदिये भये भवा रहा, तबे खतम होइ गई। अच्छा, उ एक्सीडेंट वाला पैसवा अटका होए कहूँ ना? हाँ, तो उहे देवावे ताई कहे होइहैं तुमसे। माई रे, भौजी से कह दे मुँह बंद किहे रहे, हमरे गुस्सा लागत बा और कुछ ना है। अब की बीच में बोली ना भौजी, हमें जौन कहे के बा कहे दिया माई से। का कहबा? हाँ, का कहबा? जब खतम होइ गए, खतम होइ गए, का करी हम? जाए उनका जियाई दी कि तू जाबा जियावे? अरे माई, इतनी दुख कई बात बे, बेचारी की जिंदगी खराब होइ गए, 4 साल से नैहरे में परी बाटे। का करे, बहुत जनी ऐसे परी हैं दुनिया में, केका केका तू देखबा? और का देवर जी, दुनिया में बहुत एक्सीडेंट हुआ करत, बहुत मनई ऐसे होइ जाथिन, बहुत मेहरारू विधवा होइ जाथिन, केका केका तू मदद करे जाबा? अरे भौजी, सबके ना मदद कर पाउब, कम से कम एक जनी तो कइन पाउब। हमरिन खान अगर सब भैया लोग सोचे लगिहैं, तब जान लिया बहुत औरतन के मदद होइ जाए। तो तै कहे का चाहत है निमाहुर गाड़े? तै जाबी उनके घरे उनके देखभाल करे? नाही माई, देखभाल ना करे जाए के बा, हम ई कहत हई माई, ओ बड़ी मासूम देखात हिन बेचारा, राम देखात ही उनका देखेन हमरे बड़ी दया लाग, त माई हम उनसे बियाह करबे। अरे हमारी मैया हो, अरे बापा रे, ई का कहत है दहिजरवा? अरे अम्मा, देवर जी सठियाए गा है, विधवा मेहरारू से बियाह करिहैं, दोही मेहरारू से। तो का भा रे माई, का वो इंसान न हुए? उनका खुशी से जिए का कौनो हक नाई ना? अरे अम्मा, कतई न बियाह होए दिहु, बतावा ले, जब 6 महीने में अपने मन से दुख खाए गए, एक्सीडेंट होई गा, उठाए ले गए, चला एनहु बियाह कई के लइके आवे, एनहु के निपोर के लइके चली जाए। शुभ अशुभ बोला मोटकाओ। ए अम्मा, का शुभ बोली? अशुभ करे तो तोहर बेटौनो जाता है। देखा बेटवा, अबहीं तू कुंवार हया, तोहर सरकारी नौकरी लागी बा, केथुक तोहरे कमी बा? एक से एक लड़की मिली है तुहका, दोही मेहरारू से बियाह नाई करे के बा। आवा भैया, जेकरे साथे ओकर बियाह भा रहा, आ एकरे जाते 6 महीने में मरि गवा, कहूँ अपने घरे आवे तो अपने घरे न कौनो अपशकुन होई जाए। जा माई, तही तो पचे पढ़े लिखे है, तबो इतना गलत सोचत ही। इंसान जब केहू के साथे भलाई करत है अम्मा, तो ओके बुरा कब्बो हो ही नाई सकत। कुछ नाई, बियाह नाई करे के बा वसे कुलच्छिनिया से। अगर वसे बियाह किहा तो हम घर में हलाई न दिया। और का अम्मा, बिल्कुल ना हलाई दिहु, घर से भगाई दिहु। अरे देवर जी, इतना नीक नीक लड़की तोहरी ताई हेर दियब ना, एकदम लड़की के लाइन लगाई दियब, एक से एक लड़की। हमरे मामा के एक ठो लड़की के फोटो आए बा, इतनी सुंदर बा भैया, इतनी सुंदर बा कि तोहार ओकर जोड़ी एकदम नंबर 1 के बा। बढ़िया लंबा लंबा बार बा, गोरहर गोरहर बा, एकदम गोल गोल टमाटर जैसा गाल बा। अबहीं कम्मक देखायन है, आ वह लड़की पसंद कर लिया, वही से बियाह कराए दी तोहार। बढ़िया लड़की नीक बा, पढ़ी लिखी बा, आ पूरा हरे दाना दहेज मिली। भौजी, अब तू चुपे रहा, एकदम बोला ना। हमें दान दहेज का लालच नाई ना, काव नाई ना हमरे घर में, काव करब हम दान दहेज? हाँ, तो वसे डाइनिया से बियाह नाई करे के बाटे। देख माई, अब तै समझे के कोशिश कर, हमार बात समझ। हम बियाह करब तो वनही से करब, हम केहू से बियाह उआह करब ना। अरे भैया, केतना सपना सजोए है तोहरे बियाह के ताई। सोचे रहन पेट पोछवा बेटवा हया, इतना धूमधाम से तोहार बियाह करब कि गांव देश के मनई देख के अहिदंग जइहैं। और तू ओकरे कुकुरिया के चक्कर में का करे परा हया? अरे भैया, ओकर गोड़ी ना ठीक बा, ओकरे जाते ओकर बियाह मनसेधू मरि गवा, तब तू ओकरे ऊपर लोभान हया। और का देवर जी, अम्मा सही कहती हैं। देख माई, आज तक ले चाहे जवन बात तै कहे है हमसे, तुअर हर बात माने है, लेकिन इहे एक बात अम्मा तै हमार मानी ले। बिल्कुल ना मानब, वसे डाइनिया से हम बियाह करे ना देब तहिका। अंतिम दाय और कहत हई माई, अगर वसे बियाह ना होए तो हम कहूँ बियाह ना करब। कैसे ना करबा देवर जी, कैसे ना करबा? जबरदस्ती रसरी में बांध के बियाह करावा जाए। अरे भौजी, तू ही एक ठू औरत हुआ, उहो एक ठू औरत हुए, कम से कम ओकरे दुख के बारे में तो कुछ सोचा। आय होइहैं, दुनिया में बहुत मेहरारू परी हैं ऐसे, केका केका दुख देखी। देखा, लास्ट दाई और पूछत हई तोहरे दोनों जनी से, करबू बियाह वसे कि ना करबू हमार? ना करब, ना करब, ना करब। तो हमारा जिद बा माई, हम वही से बियाह करब, वही से बियाह करब, वही से करब, वही से करब, वही से करब। और जात हई, यही लागे कई के लइके आउब। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा, गए काम से देवर जी। अरे बापा रे, अब का होए रे मोटकी? अरे अम्मा, अगर वसे डाइनिया से बियाह कई के लइके आए गए, तो घर में हलाई ना दिहियो। कैसे बियाह करिहैं हमरे बिना मर्जी के? उनका गोड़ काटी लेबू छिन्नी गाड़ू के। तू घर में हलक बात कहती है दुलहिन, घर में हलाई देब उनका। बतावा ले, एतना चिरौरी किहन तबो ना हमार माई मानी। एक जनी हमरे बड़की भौजी हईन, उनहू आगी में घिउ डारा करत हिन। उनका तो समझे के चाही। अरे का भा देवर जी? का बताई छोटकी भौजी, हम बड़ी परेशानी में हई। कैसन परेशानी देवर जी? अरे भौजी, अब का बताई तुमसे, बड़ी लंबी कहानी बा। अच्छा, अब नौकरी पउते तू कहानी वहानी लिखाई लाग्या का? अरे नाही भौजी, मजाक ना कर, मूड बहुत खराब बा। अरे देवर जी, का बात बा, काहे मूड खराब बा? का बताई भौजी, आज हम अपने दोस्त के हाँ, अम्मा बतावत ही रही ही। तब का भा? तो गए रहेन तो वहीं देखेन हमरे दोस्त का एक ठो बहिन बा बेचारी, और विधवा बा। उनके हस्बैंड 4 साल पहिले खतम होइ गए रहे, एक्सीडेंट होइ गए रहा। अच्छा, अच्छा, ओ हो हो हो, तो बड़ा गलत भा। तो बेचारी वह 4 साल से अपने नैहरे में बैठी बा। और देखे में भौजी बहुत मासूम लागत ही बेचारो, देख लेबू तू एकदम इतनी दरिया गिला के कहत है कि काव कही तुमसे। अरे तो देवर जी, जेकर पूरी दुनिया उजर गए, उ चरफरे रहे, उदास रहबे करे। जानत हई भौजी, देखे वेखे में बहुत अच्छी हईन, एक्के दाईं देखेन हमें पसंद आई गईन। अच्छा। अम्मा से आके कहेन कि अम्मा हमार वहीं शादी कराए दिया, इतना सुनते माई भड़कि गए। और ऊपर से भौजी वही में आग लगाई जाती हैं, कहती हैं वही एक ठौरे खाई लिहिन, यस होइगा, वस होइगा, दुनिया भर का तीन पांच बतलाती हैं दोनों जनी। और छोटकी भौजी, बेचारो के जिंदगी तबाह बा, अगर हम उनके साथ दई दियब, उनसे बियाह कई लियब, तो एमा कौनो गड़बड़ी बा? कौनो गड़बड़ी नाहीं ना देवर जी, ई तो बहुत अच्छा काम हुए, बहुत पुण्य का काम हुए। जान लिया तू बहुत अच्छा काम करत है। अरे वाह, चला कम से कम केउ तो मिला हमार सपोर्ट करे वाला। काहे ना सपोर्ट करब देवर जी? वह तो रे भौजी, माई कहती हैं कि वह दोआही हईन, तू कुंवार हया, उनसे बियाह ना करबे। अच्छा ई बतावा देवर जी, जब ब्याहा आदमी के साथे कुंवार लड़की के शादी होइ सकत है, तो कुंवार लड़का के साथे विधवा औरत के शादी काहे नहीं होइ सकत? उहइ तउ भौजी, तुही तो हयू जौन एक ठो समझत हू हमार बात, बाकी गए घर में केउ हमें समझइन वाला नाहीं ना। भौजी हो, हम बियाह करब तो वनहिन से करब, चाहे पूरी दुनिया हमरे खिलाफ होइ जाए। ए देवर जी, अगर लड़की सही हुए तो हम तो कहत है कई लिया बियाह, ई जान लिया बहुत पुण्य के काम हुए, और तोहार सपोर्ट हम करब, केउ न चले तो हम चलब। बहुत बहुत धन्यवाद भौजी, हमार सपोर्ट करे के ताईं। एक काम करा भौजी, तू हमरे साथे चला, वहीं भिटवा जौन मंदिर बा भोलेनाथ बाबा के, बलाए है भाई का, वहीं शादी होइ जाए। अरे भैया, आ जाए। आ जाए ना, यही लागे भौजी, अब हम ज्यादा वेट ना करब। आई अम्मा लड़की वड़की देखत बाटे, केउ बलाए ले देखवारा उखवारा तो होइ जाए बवाल। ठीक बा देवर जी, तू सड़किया पर ले चला गड़िया लइके, जाई जिज्जी से कौनो बहाना मार के तब आई। ठीक बा भौजी, हम गाड़ी लेके चलत हई, जल्दी आओ। वैसे तो जिज्जी जाए न दइहैं। हाँ, कौनो दिमाग लगावे के पड़े। चली कौनो दिमाग लगाई। कपड़वा छाँटी होई गयू कि नाय? हाँ जिज्जी, छाँट दे है, अब खंगार के फैलावे के बाटे। अरे हरिया जाती है निहुरे निहुरे। अरे जिज्जी का बताई, हमार पेट बहुत जोर पिरात बाटे। सोचत हई जाई दवाई ले आई बजरिया से। का भा, झरत वरत बा का पेटवा? अरे नाही जिज्जी, झरत नाई ना, गैस बनी बाय। अरे दुई चार पैकेट हाजमोला खाई ले होतिउ। नाही जिज्जी, हाज वाज मोला ना खाबे, ऐंठ ऐंठ पिरात बाटे, जाई देखाई आई डॉक्टर खिया। ये जानती नहीं हो, बीमारिन का पता नाई ना, आजकल चट्टे पट्ट में काव से काव होई जात है। जात है बढ़िया से डॉक्टर से चेक वेक कराउबे, तो बढ़िया ठीक से दवाई लेके आउब। तो अकेले लै जाबू? केउ लै लिया, केउ साथे जा। अब केकरे साथे जाई जिज्जी, केउ देखातो तो नाई ना। काहे नाई, देवर जी वहीं वाला रहा है कठरिया में, जा बलाई लिया। अरे का जानी जाए कि ना जाए। नहीं छोटका, अपने घरे ही नाई चला बा कि घर का पतोह है अकेले बाजारे जाए। तबीयत खराब हुए चाहे जवन हुए, घर के मनई केउ न केउ लइके जाए तबे जायु। आ देवर जी का जगाई लिया, कह दिया गड़िया से लइके चला जाए, ले आवा दवाइया। अपन देवर भौजाई बोलत बतलात चला जाए और बोलत बतलात चला आया। अच्छा ठीक बा जिज्जी, जब कहतिन हो तो जात है, देवर जी के साथे चली जाब। जाती है वैसे चाटा चाउमीन काट लिहू। आई हाँ बहिनी, मेहरारू बाजार जाए तो भला चाट चाउमीन न खाए, ऐसो ही ना सकत। गई महारानी दवाई लावे, जाई बर्तन वर्तन मांज ली, कपड़ा छाँट के गही वका फैलाई दी। अरे भौजी, भैया कुर्ता पैजामा तो एकदम हमरे पूरा फिट बैठी गवा बा। अरे तो देवर जी, तू तोहार भैया एक साइज के तो हया। कहो भौजी, देखा दुल्हा खान लागत है कि नाय? अरे देवर जी, एकदम नंबर 1 दुल्हा लागत है, सुपर हीरो। चला चला जल्दी। अरे भौजी, लागत बा जैसे हमसे ज्यादा तहिन का जल्दी बा हमरे बियाहवा के। खुशी तो हइये बा देवर जी, सोचत है केतना जल्दी तोहार बियाहवा होए, केतनी जल्दी अपने देवरनिया के देखी। भौजी, अब हाली हाली ना, गाँव देश का मनई केहू देख ले तो जाके अम्मा से बताई न दिए। कहो दोस्त, ई बतिया हमरे नाय समझ में आवत बा। तोहार पूरी फैमिली ना आई, तोहार मम्मी पापा ना आए, तोहार बड़की भौजी ना आए हैं। अरे भैया, हमरे बाबू के तबीयत खराब होइ गई रही ही, वो भर्ती हैं अस्पताल में, उन्हीं के लइके सब गए हैं अस्पताल। इनके छोट भौजाई हुई, हम कहन हम जात है इनके साथे, तोहरे सब जा अस्पताल। अच्छा अच्छा, चला ठीक बा, कौनो बात ही नाहीं ना। अरे दोस्त, हमार तो फैमिलिये ना आए बा, आ तू तो पंडिता जी का नाय बलाया। कम से कम मंतर वंतर पढ़े के ताईं पंडित जी का बलवाई लिए के रहा। अरे दोस्त, पंडित जी का का बोलावे के बाटे, मंतर हमहीं पढ़ दिया था। हाँ, चला पढ़ा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। देखा दोस्त, एक तो हम अपने बहिन का बहुत मोहाई थी, यह जान ली अपने जीव से ज्यादा मानी थी। दूसरी बात कि एक बार हमार बहिन इतना दुख झेले बाटे और दोबारा ओका अगर दुख हुए भैया तो हमें बड़ी तकलीफ हुए। तो तुमसे विनती बा, प्रार्थना बा दोस्त कि हमरे बहिन का कौनो प्रकार का दुख न दिहा। ए भैया, तू डरा ना, हमहू वही घर में रहबे। हम इनका बड़ी जेठानी होई, इनका कौनो प्रकार का दिक्कत ना होए दियब हम। अरे दोस्त, हमरे ऊपर विश्वास रखा, तोहरे बहिन का कौनो चीज का दुख न होए दियब। चला ठीक बा भैया, बिदा बिदाई कई दिया। अरे मोर भैया, अरे मोर भैया। अरे हमार बहिनी, अरे अब चली जाती बाटिउ छोड़ के बहिनी, अब के हमका चहिया पनिया बनाई के दी, के खनवा बनाई के खवाई? अरे भैया, खाना पीना के जे ध्यान दिया, टाइम टाइम पे बनाई खाई लिया। अरे भैया। अरे जिन रोवा बहिनी, 10-15 आए के मिली जावा किहू अपने भैया से। जब तोहका लागे हमका बताइउ, हम लाउब तोहरे भैया से मिलाई लई जाब। जा बहिनी, जा अपन घर संसार बसावा, हमार काउ बाटे, हम रह लियबै। अरे भैया, रही काउ लियबा, अब तुहू कौनो लड़की वड़की देख के बढ़िया ठिकवाई के बियाह उआह कई लिया, कम से कम एक कवर बनाए के दिए वाली तो केउ होई जाए। हाँ दीदी, करे के परबै करे, कम से कम अइहें दुई कवर बनाए के खाए के तो देइहें। जा बहिनी जा, जा फोन करके हाल चाल ले लियब तोहर, जा। अच्छा देवर जी, अब चला, नहीं बहुत लेट हो जाए। तब खड़ी का होई भौजी, चला। सुना देवर जी, हम ई कहत हई ना कि अब्बे तोहरे सथवा चलब, तब अम्मा और जीजी जानी जइहें, कहिहें कि गई रही दवाई लावे, तब के इनके सथवा कैसे आवती हैं? सही कहे भौजी, तैं आनी कहीं जा, हमरे सब आनी कहीं आई। हाँ, तो सब चला आगे आगे, हम डहरिया महकी आवत हई। देखा मलकिन, उ तोहरे भैया से जौन हम कहन है कि हमरे बाबू के तबीयत खराब बा, उ झूठ कहन है। जानत हव काहे झूठ बोलेन है? काहे से कि हमार अम्मा, बाबू और हमार बड़की भौजी, ये सब हमरे शादी के खिलाफ रहे, तुमसे शादी नाई करे दियत रहे। यही मारा हम इनके सबके चोरी गएन शादी करे तुमसे। लेकिन तू चिंता ना करा, अब हम शादी कई रहे हैं, अब इनके सब कुछ कही ना पइहें। अपन करेज तिनचे मजबूत किहे रहिउ, ये सब कुछ बोलिहैं, तू अपने दिल पे ना लिहिउ। माई हमार ऊपर चाहे जितना बोले, अंदर से बहुत अच्छी। ठीक बा। रह जा, माई के बलाई, देखा का हुआ था। माई, ए माई। अरे हमारी माई रे, ई का रे दहिजरा पूते, ई कब काव कई के तय आई गए? तब काव करी माई, तोरे सबसे कहत रहन है शादी कराई दिया, तू सब करता ही नाहीं रहा, हम अपना कई के चला आयन। अरे या हमारी मैया, अरे अम्मा वही डैनिया से बियाहवा कई के लाए आए, चपरहिनिया से। ए उछिनी गए, एका पपिनिया काहे लाए आए त हमरे घरे? आय? अरे ई चपरही बा, चपरही, का करे एका हमरे घरे लाए? अरे अम्मा सोचा, जब ई 6 महीना अपने मनसेधू क खाई लिहिस, तबउ देवर जी के नाय समझ में आवत बा, तबउ एका ले आए डैनिया का। ओहो चपराहा, एक जगह ही गई रहू चापर कई के चली आयु, अब आए हमार घर चापर करे, एक ठौरा खाई लिहू, अब आए हमरे बेटउआ खाए। तू अपने दिल पे ना लाइउ इनके सबके बात, यसका जान लिया कि केउ फूल बरसावत बा, काने सुना वही काने निकाल दिया। भुलाए गए नाहीं तो ये फोन लगाए दे हुई तोहरे कनम तो ज्यादा सही रहा। हाँ, हम तोहार बतिया समझत हई, गुस्सान हई, गुस्सा में जौन कहत हईन कह दिया, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। कुछ नहीं गाड़ी भाग, एका लइके हमरे घर में हले ना, एकदम कतई अपने घर में रहे ना दिया तोहरे दुनो जने। अरे माई, अब गुस्सा थूक दे, मानी जा, अब तो बियाह कई के लाए आए ना, अब का गुस्सा था? बिल्कुल ना, इतनी बड़ी गलती तू किहे है, तू का माफ कर दिया? बिल्कुल ना माफ करब। हमरे घर में तोहरे सबका तीन चार जगह ना है ना। निकल लिया जहाँ से एका लेके आए है, जा। मान जा रे माई, कहाँ जाई लइके? दुनिया में चला जा, जहन्नुम में चला जा, लेकिन हमरे घरे नाहीं रहे के बा। अच्छा माई, छते पे कमरा बना बा, जाती हुई छते पे लइके रहब। का कहे? छते पे? गोड़वा तोड़ देब तोहार, हैं? छते पे लइके जाई है नानी का? बिल्कुल ना अम्मा, कतई रहे दिहु ना घर में। अच्छा ठीक बा माई, फिर तहिन बताई दे कौने कमरा में रही हमरे सब, जौने कमरा में त कही देबी वही में रहब। कमरा? कमरा ना, तुमका सरियो ना दियब हम। हमरे घर में रहिन का नाहीं ना। जा एका लइके जहाँ जहन्नुम में चला जा, दुनिया में चला जा, कहूँ बह बिलाए जा, हमरे घरे नाहीं रहे के बा। और का? बतावा चपराही, जहाँ गई रही वहूँ चापर कई के चली आई, और एका लइके आ गए, ऐसा ना हुए हमरे घर के कुल मनई चापर होई जाए। अरे का वा जीजी, केस झगड़ा होती बा अपने घर? छोटकी देखत है, देवर जी पगलाए गवाए हैं, विधवा मेहरारू से बियाह कई के लाए हैं। का भा जीजी, हमार गड़बड़ का भा? ये तो अच्छी बात ही हुए। अच्छी बात ही हुए? अरे चपराही, एक ठौरा खाई ली 6 महीने में जाए के, अब हियाँ आए बा, यहू जौने सबका खाई डरावे हैं। ये अच्छी बात है। अरे जीजी, कम डाइनी नाय होई गए हैं, चुड़ैल नाय होई गए हैं कि खाई लेई हैं। जुआ रहा एक ठो, उनका बदनसीबी रही, बेचारा 6 महीने में सुहाग गुजर गवा, ओमा उनका कवन दोष बा? का उनका जिए का अधिकार नाई ना? औरत हुआ जीजी, कम से कम औरत हुआ तो औरत के बारे में कुछ सोचा करा। भागिन जा एका लइके चपराही का, एका मुँह नाहीं हम देखै चाहित। काहे अम्मा, काहे नाहीं मुँह देखै चाहतू? काव केहे बा बेचारी? बेचारी? ई बेचारी न हुए, डाइन हुए, डाइन। ओए अम्मा, ई बतावा, केउ मेहरारू चाहत है कि ओके सुहाग उजड़ी जाए, ओके घर बर्बाद होइ जाए, ओके दुनिया उजड़ी जाए? तो बेचारी वो खुदे अपने से परेशानी बाटे, और दूसरे तोरे सब जनी ताना मारी मारी ओका मार डारबे है का? ओका जिए का हक नाई ना, ओकरे नाई जीव जहान बा? उ इंसान न हुए, जानवर हुए का? बड़ी तू तारीफदारी करत यहा। हाँ, तारीफदारी करत है अम्मा, काहे से हमहू एक ठो औरत होई। तुहू करे के चाही अम्मा, तुहू औरत हुआ। भगवान ना करे अम्मा, लेकिन सोचा एक दाईं कि अगर बिट्टी के आदमी कुछ होइ जाए अब्बे अचानक मा, अवै ना रहि जाए, तो का बिट्टी के ऐसे तू जिंदगी बैठाए रहबू? कहूँ शादी बियाह ना करबू? बुरा ना मानी जीजी, भगवान ना करे कि ऐसे कुछ हुए, लेकिन अब्बे मानत हई आपके हस्बैंड का कुछ होइ जाए, हमरे हस्बैंड का कुछ होइ जाए, तो का सारी जिंदगी तू ऐसे बैठी रहबू? कहूँ तोहर माई दादा शादी बियाह ना करिहैं? मानत हई तोहरे दू ठो लड़िका बच्चा हैं, तू तो लड़िकन का मुँह देख के जी जाबू। अगर हमरे साथे ऐसन कुछ होइ जाए तो हम कैसे जीबे? इतना दिन मनई बैठा रहे, केकरे सहारे बैठा रहे नैहरे में? एक समय ऐसे आई जाए जीजी कि माई दादा रहि न जइहैं, भाई भौजाई पतोहुन के आशा होइ जइहैं, न भतीज रहि जइहैं, न भतीजी रहि जइहैं, तो केकर आशा रखबू, केकरे सहारा जीबू? अरे अम्मा, हम तो कही थी देवर जी इतना अच्छा काम करे हैं, इतना बढ़िया पुण्य के काम करे हैं, उनका तो उनका शाबाशी दिए के चाही। अब का बवाल मचाए है बूढ़ा, अब तो बियाहवा कइ लिहन देवर जी, अब चिल्लाए कौन फायदा बा? कि एकदम सही कहत बा अम्मा, देवर जी बहुत अच्छा काम करे हैं। सही बात बा अम्मा, जब ब्याहा मनसेधू कुंवारी लड़की से शादी कइ सकत है, तो विधवा औरत के शादी कुंवार लड़का से काहे ना होइ सकत? होइ सकत है अम्मा, इतना महान काम हमार देवर जी करे हैं, हमें तो बड़ी खुशी बा। ई कहू छोटकी दुलहिन, अगर हमरे बिटिया के साथे ऐसे कुछ होइ जाए, तो का हम अपने बिटिया के बैठाए रहबे हैं जिंदगी भर? कहूँ न तो कहूँ बियाहवा करबे करीत। आखिर इहो तो केहू के बिटिया हुए। हे हमार छोटकी पतोहा, हमका माफ कइ दिहु, हम समझन बड़ी गलती कइ दिहन, समझन लेकिन बहुत देर में। अरे हमार पुतऊ बहुत पुण्य के काम करे है, यह जानिए आज हमार सिर तोहरी वजह से ऊंचा होइगा। हमार गांव देश के मनइन के कौनो चिंता नाहीं ना, जे जवन कहे वही वरी कहे। ए बड़की दुलहिनिया, सुपवा लाए आओ, पहरुआ लाए आओ, जल्दी कलसा वलसा लइके आओ, अपने दुलहिनिया के परछी। अहे छोटकी, जा बलाए ला टोला मोहल्ला के मेहरारुअन का, आवे गीत ऊत कुछ गावे। बेटवा तू चिंता ना किहा, बियाह भले तू ऐसे सादे बोदे कइ लाया, लेकिन आजे हम पूरे गांव नेवता भेजवाउब, नाते रिश्तेदार का बलवाउब, और बढ़िया धूमधाम से बफर करवाउब। बफर वफर करवायु माई चाहे ना करवायु, खाली तू अब मन से अपने पतोहिया के माने लागा, इहे हमरी ताईं बहुत बा। अरे बेटवा, काहे ना मानब? हमार छोटकी पतोहिया इतनी नीक के बा, सुंदर मुंदर, जैसे पतोह चाहत रहन वैसे बा। भैया बहनी लोग, हम देखे हैं अपने गांव समाज में, लड़कियां अगर विधवा होइ जाती हैं, नहीं कौनो वजह से उनके घर छूट जात बा, तो जल्दी से उनसे केउ शादी करे के नाहीं तैयार होत। ई बहुत बड़ी बुराई बा अपने समाज के, उनका जिए के हक नाहीं ना। भैया बहनी लोग, आपो सबके आस पड़ोस में, गांव देश में तमाम ऐसन समस्या होए, तो हम तो आप सबसे यह निवेदन करब कि आपो सब भी आगे बढ़ें, जैसे कि हमार देवर जी आगे बढ़े। ई ना सोचे ज्यादा कि के काव कहे, के काव ना कहे, काहे तो दुनिया वैसे कहत है मनई का, नीक करबा तबो कहिहैं, बेकार करबा तबो कहिहैं। से अच्छा बा भैया बहनी लोग कि अच्छा काम करा जाए। बाकी वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के जरूर बतावत जाए। तो चलत है फिर आउब ऐसे ही बढ़िया मस्त वीडियो लेके, तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल।